दिन बाद देखानु, कहूँ गए रहो का? नाही जिज्जी, कहाँ जाब, यही बाटी घरे। सब हाल चाल ठीक बा ना? हाँ जिज्जी, ठीक ही बा। का भय, कोनो बात होइ गे का? का बताई जिज्जी, हमरे बूढ़ा ई जौन भौरौरवा फाने रहथिन, हमार जीव कछुआए जात है जिज्जी। अरे का भय, बताओ तो। का बताई जिज्जी, सुबेरे से उठ के दिन रात उहे चूल्हा चौका करत करत हमार जीव कछुआए जात है। अरे हम देखे तोर नंदियो आई बाटे। हाँ जिज्जी, ससुरे कहाँ ज्यादा रहत हिन, घूम घूम ही नैहरवत बाटिन। चार ठिन लड़िका आपन लेके पाछे पाछे हमरे गाड़ी के लगा रहत हिन उतनऊ। का मजाल है कि हाँ, ससुरे से आई ही, रच के हाथ बटाई देई, यहीं ठाट लगाई के बैठ जाई, चार ठे लड़िकन छोड़ देई हमरे पाछे, "मामी, मामी, खाना दा, हे दा, हो दा।" हमार जीव कछुआए जात है जिज्जी, का बताई। और तोर बुढ़िया, ऊ नाई करवावत कुछ? ए, ऊ का करी? उनका बेटा भेजे बा बम्बई से स्क्रीन टच मोबाइल, दिन रात उहे पिक्चर देखत हिन, दिन रात पिक्चर देखत हिन। उनका कोनो काम धाम बाटे? खाली अड़वा लगाए रही, दुल्हनी हे लियाओ, हौ लियाओ, हेस कर, होस कर, मारत हिन, हमार जीव बिवाई देत हिन। राम जाने सबेरे से करत करत हम थक जाइत है जिज्जी। तौ बहिनी, जेका कुल करे के परे, ऊ जानत है ना, ऊ का जनही, बैठे बैठे खाली हुसनू लगाए रही तो। तोर बुढ़िया मोबाइल लिहे बाटे, बड़की? हाँ, परदेस से भेजे हैं ना, फोन किहिन, कहिन, "भैया, हमका मोबाइल दिवाई दा, हमरे लगे मोबाइल नाई बाटे, सब गाना सुनत हिन, टीवी देखत हिन, हम कहाँ जाई देखे?" ई बिना वो फोन करके बतियाए ना, तो वो भेज देहे ना। अच्छा, का करबू बहिनी, भइल बियाह मोर करवे का उहे हाल बा। जब बियाह भवा बाटे, आई बाटू तो कुल करहिन परे। और सास के बोलबू तो सास रिसियाए, नंद के कहबू तो नंद खिसियाए। का करबू बहिनी, सबके घरे उहे हाल बा, का हमरे घरे कम बाटे? का बताई जिज्जी, सुबेरे से उठ के उहे चूल्ही में घुसर जाई था। उधन उनके हमरे नंदिया के बेटा नन, उधन कहीं, "मामी खाना दे दा, मामी खाना दे दा।" राम दे जाने जीव कछुआए जात है जिज्जी। पिसना सानत रही था, उठाए के कच्चे उठाए के बहाए दे था कि ले जा खाओ, ना बनाओ, ना करब कुछ। ए बहिनी, मार दलिदरई बाटेन का? तो जिज्जी, उधन कम जिन समझू। जब से हन खाली खाइन खाई लाग हन, न काम न धंधा, खाली खाई खाई लाग रहत हन। रुक जा दीदी, इनकर फोन आवत बा, बतिया ले तब बतावत है। हेलो, हाँ, बोला। कैसे बाटी का? जियत हई। महतारी के तो स्क्रीन टच मोबाइल दिया दे है, हमका दे है निपोरी डब्बा वाली मोबाइल। हम बतावा, हम पिक्चर नहीं देख सकी थे, हम गाना नहीं सुन सकी थे। बूढ़ा ई दिन रात पिक्चर देखी, दिन रात गाना सुनी। बतावा, उनकर ये उम्र बाटे पिक्चर और गाना सुने के? हमका बड़की मोबाइल चाहे, बस हम कुछ जाने तो नहीं। गरमाए न तो का करी, बतावा, का करी? तोहार बहिन हिन, चार ठे लड़कन लेके उहो चली आई ही, जबे नहीं तबे पहुँची रही। का करी, काम करत करत हमार जीव बियाई जात है। कबहू कहे है, हमार हाल लिए है कि हाँ, कैसे करत हो, कैसे नाई, कैसे जियत हो, कैसे नाई, तो परदेस चला जात है अकेले छोड़ के हमें, यही मरे बिना हमें छोड़ दे जात है। कि चूल्ही में घुसरे रहा, बनवा, खियावा, माजा, धोआ, बस इहे कुल काम धाम रह गए हमरे। हम मनई ना होई। चला रखा, बहरे बाटी हम, घरे जाब तो बतलाब। अरे हमरी मैया, ई हाल बा तोहरे घरे का? तो जिज्जी, चली जिज्जी घरे, कुछ काम धाम देखी। अबहीं कतौ हमार नंदिया छुप के सुनत होए, जाए बूढ़ा से दाग दे, कहे कि मोटका जिज्जी से ऐसे ऐसे बतियात रही। हाँ, हाँ बहिनी, जाओ, जाओ, नहीं तो कतौ देख ले तो आफत कर दे। हाँ जिज्जी, चलत हई। हाँ बहिनी, चली हमहू खेते में गोबर कुराई के आई, चली पाथी लेई।